छिनरो लावा नाही बूझेली, तमाशा करेली। छिनरो लावा नाही बूझेली, तमाशा करेली। एतना सुंदर हड़िया उ फोर डरली, छिनरो लावा नाही बूझेली, तमाशा करेली, छिनरो लावा नाही बूझेली। एतना सुंदर हड़िया उ फोर डरली, छिनरो लावा नाही बूझेली। हो छिनरो लावा नाही बूझेली, तमाशा करेली, छिनरो लावा नाही बूझेली, तमाशा करेली। छिनरो लावा नाही बूझेली, तमाशा करेली। एतना सुंदर बढ़नी उ तूर डरली, छिनरो लावा नाही बूझेली, तमाशा करेली, छिनरो लावा नाही बूझेली, तमाशा करेली। एतना सुंदर बढ़नी उ तूर डरली, छिनरो लावा नाही बूझेली, तमाशा करेली। बर्तन माजत माजत यही मा हमार हालत पंचर होइगा, मने एकदम से हमार मुँह भर करिया होइगा। लेकिन यही बैठाए ही अपने दौरनियन के, ई नाई कहत ही बुढ़िया कि लाओ कम से कम कहि देई कि बाहर के उसियरवा तो उठाई लिए, जेका कहत करकटवा, तो वहै उठाई लिए। लेकिन इतना नाई कहत ही बुढ़िया। अब्बै आई तब देखियो कैसन शासन जमाई दी हमरे ऊपर। अरे अबहीं तोहार बर्तन नाई माजि गवा है, बिन नहवै से लिहे रगरत हियो। मने एतना टियम होई गए, चाह पानी नाई मिली कि एक घुट्टी एक कुल्ला चाह मिल जाए। या जीजी, का करी, मने एकदम से बर्तनवा यहीं जर के करिया होई गा है, केतना हम बैठ के माजी। इहौ नाई कहत हैं कि लाओ एक ठू थरुइन बन्हाई ली या कहारिन बन्हाई ली, मने कहारिनिया हमही होई घरा भए के। तोहरे पचन नाई करे के जानत हियो, हम माजी नाई पाइत हन, देखत हियो हमार अँगुरी कटि गवा है, तब ई नाई कहियो कि नाई हे लाओ थरियवा धोई लेई, तब गई वहाँ खटिया लइके दुआरे पे बैठियो, तो दुआरवा पे बैठी रहियो, तो वैसे जब हम बनाई के दई पाइब तब्बे ना तोहरे पचन के हम चहवा दियबै, कि तोहरे पचन के तंगवाने दई दियबै चहवा। अरे बाप रे बाप, एक ठो बर्तन माजै मा एतना गरमी, एतना टियम चढ़ि गवा। अबहीं तक चाह नाई बनाई के दिहिन है कि एक कुल्ली चाह बनाई के दई दी। और गरमी देखो, केतना गरमी देखावत हिन। बस जिज्जी, इन्हें गरमी के कवन बात है? हाँ? कवन बात है गरमी के? वही ललका हिन, ई नाई कहबो कि ललका जाओ तू ही बर्तनवा माज लियो, हमही से हुकुम चलाए दियबो कि जवन करे जवन दखिनाहिन करे, दखिनाहिन के नामे से लिखाए हियो। हे सुनो, ज्यादा गरमी देखायु ना, समझियो? जेका गरमी देखायु तेका, जाए के गरमी अपने मर्दे के आगे देखायु, हमरे आगे नाई। और हम जाइत हन, पूरा बनवरिया से बताइब कि यही मेर के निरहुआ दुल्हनिया के हिस है, ठीक है? अबहीं तक चाहे ना बना रहे। का भा हो दखिनाही जिज्जी, का भा? हैं? काहे खातिर बड़की जिज्जी एतना बोल के गइन है? का बताई अब तोहरे पचन के, हैं? तोहरे पचन तो खाली हाथे काम हेरे चाहत हियो कि नट्टी सुपर काम करा करें, ओकरे बाद में चाहे जब बनाई के देबे करिहे खनवा पनिया चाहवा। और का बताई, नहीं तो खटियवा बैठी रही इतने टेमवा तक, बर्तनवा नाई मजावे लायक के रही कि बर्तनवा मजाई ली। उहे आई हैं बोल के गई हैं, इतना टियम होई गवा, अबहीं चाह नाई मिला है एक कुल्ली कि एक कुल्ली चाह मिल जाए। अभी बर्तन लइके माजत ही, कितना देर तक बर्तन मजिहैं। गई हैं बनवारी भैया से वरहना दिए, देखो बनवारी भैया से का का वरहना दई के तब आवत हिन। ए बनवरिया दहिजरे पूत, दहिजरी पुतवा रे, तोका भगवती माई लूट के लइके जात हिन। कहाँ घुसर के बैठा हस कोनियान? निकल के आओ यहरिन त बताई हम तोका। अरे बाप रे, बड़ी गर्मी देखावत ही वो जेठानी, बड़ी गर्मी देखावत ही। आज तो लागत है बटुअरवा होई के तब रही। हे सुनो ललिका, डराओ तो तू डराओ, ठीक है? तोहार मर्दा बैठ के खात है, हमार मर्दा बैठ के नाई खात है, कई के तब खात है, और हमें डर नाई लागत है, ठीक है? बांटे के रही तो बांट दीहैं, हम डराए नाई सकित हन कि डराए जाबे। जब से आँख खुलत है तब से चौका बर्तन बहारब टारब, छगड़ी गाय गोरू हौदी नादा कुल करते रह जाइत हन। फिर ओकरे बाद में जैसे संझा होई तैसे हिरकाए दियत जाबो कि चलो चूल्हा किनारे, तोहरे पचन बगल होई जाबो। तो खाली हमही भर नाई करे जानित हन, बांट लियबे तो कम से कम सकून से तो रहबे। अपन यहीं जूझो, जब करबो तब याद आई कि हाँ कैसन होत है यक्के महकी और आने महकी। हियाँ आवा हो, हियाँ आवा बनवारी, हियाँ आओ यही लागे। का हुए रे झिनकुआ के माई? का एतना तै तौतियान हिस, चिल्लात हिस जैसे भैंस। झिनकू के बप्पा, चिल्लाइत नाई हन, ठीक है? दोपहर भर तानी कई सूतत ही, अबहीं तक बताओ बर्तन माजे के परा रहे, या घुट्टी चाय ना मिला है कि या कुटली चाय मिल गए हुए? एतना टेम चढ़ि गवा है। का बूढ़ा रहत रही तब ऐसे करत रही है पचन? कवन मेर के करे लागी ही? का रे दखिनहिया, अबहीं त बैठ के बर्तन माजत हिस, चाह नाई बनाए है, एतना टेम होइ गए। कम से कम एक कुल्ला चाय बनाई के दइ देतिउ, सभे पी लेती, ओकरे बाद में बैठ के बर्तन माजे होतिउ, तो कौनो बुराई रहा? बड़े जने, बुराई तो नाई रहा, लेकिन ई करिया करिया बर्तन है, माजत माजत यही में हमरे पसीना छूट गए। ई बर्तन छूटते ही नाई है, हम कैसे माज के चिक्कन कई दी? और आई ही जेठानी, यही खाती बोलिन है, कहत ही, "अरे अभी तक एक कुल्ला चाय नाई बना है, कि एक कुल्ला चाय बनाई के दई दियो।" तो जब बर्तनवा माज के कुल धोई चिक्कन कई देबे, तब्बे चाहवा बनाई देबे ना, ओसे पहिले कहाँ दई दी? हाँ, तब हरदम बोलत ही। बनवारी, तब ऐसा नहीं कि चली थन हम चाय बनाई थन और चाय पी लियो, यहाँ अपन सभे बनइहैं खइहैं अलगे, ठीक है? ए कल्लू, कलुआ रे, आ चाह होई गए, जा अपने बप्पा के दे दे, पी लिए। कहाँ मम्मी, अभी तोहार चाह भवा है? का तू चाह होई गवा है? अभी चाह अदहन में भी का कुछ छोड़न नहीं हो। अब का तू बप्पा के जा दे दे पी लिए, बप्पा के जा दे दे पी लिए। अरे मटकना, तू अपना फुटबाज नहीं हो कि चाह बनाई के दे देबो। भाग रे दहिजरी पुतवा, भाग, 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 भाग यहाँ से, भाग।